रामो राम भइया, जो ऐसे हमरे के नाई जेकरे चार छह रिश्तेदार हुए, तो 2-3 महीना तो आराम से कट जाई, कौनो दिक्कतिये न होई। हाँ, अब सुबेरे बढ़िया नाश्ता कइ लिहन है, बाय के बगिया में छहाइत बा आराम से। तो ऐसे इतना गर्मी है, धूप है, देखत हो कि कहूँ निकरे नाई मिलत। ऐसन में दूसरे हियाँ चला जाओ, सबसे बढ़िया है। न कौनो काम करे के पड़े, न कौनो काज, आराम से दोनों टाइम खाओ दुई थरिया दबाई के, सुबेरे चाय नाश्ता करो, ओकरे बाद आके बगिया में छहाओ आराम से। अब ऐसा ही जनते हो भइया, घरे सत्यारी है, कौनो काम काज वैसे ना है। जब पानी वानी बरसी तो अपन धान वान बैठी, चला जाओ फिर। अउते भुइलोटन तो तिका कहित आज कुछ ले तो मुर्गा उर्गा बनौते तो ठीक रहत, काहे पनीरे खात खात थोड़े बदहजमी होइ गए बाटे। आइ गयो भइया, आइ गयो, बैठो, आओ, आओ, बैठो, आओ। का बैठी, देखत हो इतना काम वैसा है कि दिमाग खराब है, बियारा डारे के बा, वही खरती परेशान है। गए रहन ट्रैक्टर बोलावे सुबह में, तो कही सब लइके आइत है, और चली तिका देखी पानी वानी चलाए दी, तो दिख भरी जाए कुछ। अबहीं 2 दिन तोका लागी लेवा करावे में, ओकरे बाद दवाई ववाई डार के तब तक बिया हुआ डारा, तोरे घास वास ना जामे वहाँ। ओकरे बाद फिर धाने खेत मेढ़ी बनावे के है, कुल घास वास जाम बा ओका सफावे के है, जैसे बरसे लागी तब फिर नाई कहीं मिली ना। हाँ, हाँ, भुइलोटन भइया सही कहत हो, जैसे कमवा तो रहता है खेतिया ओतिया में, बिना किहे, बिना मेहनतिया कुछ होबो नाई करत। कहो साढ़ू भाई, तुम्हें बिया हुआ नाई डारे के बा का हो? बहुत निश्चिंत हो, देखी थे, जैसे 10 दिन तो यही होइगा तुम्हें आए, अब सब शायद बिया हुआ डारत बा, तुम्हें नाई डारे के है का? तू हो भुइलोटन भइया, हमें नाई जान पाए वहीं तू। पाँच छह जने से कहे है, जब एक एक बोरा बिया दइ दीहैं, तब हमार कमवा होइ जाई। का करे झूठे जाई बिया डारे, तू जवन बात करत हो भइया। हाँ, खैर, तोहार कमवे उहे हुए, तब का हम तोहें कही? कुछ कहो भइया? ना, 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 कुछ ना, कुछ ना भइया, बैठो तू आराम करो। भइया, ऐसा है ना, जैसे जाओ पनिया उनिया चलाए जो, अपन देखो लेवा वेवा कराए दिहो, सझवा के तिका आज मुर्गा लेउते बनौते हो, कई दिन होइगे नाई खाए के मिला बाटे। और ऐसा तिका तू 55 वाली लिहायो भइया, काहे जब मुर्गा उर्गा खाए तो बिना पिए नाई मजा आवत। ठीक है, जाई पहले लेवा उवा कराए दी, ओकरे बाद जाइत है बजारे देखित है। हाँ, हाँ, जाओ भइया, जाओ। का भइया भुइलोटन, कहाँ चल दिहो? आओ, हमरे सब आए हैं, तिका बैठो, दुई टोक बतुआवा जाए। यही घमवा में कहाँ जात हो? इतना तेज घाम है, दुपहरिया देखत हो एकदम से। भइया भुइलोटन, कुछ परेशान अस लागत हो भइया, का बात है हो? अरे काका, का बताई, वह ट्रैक्टर वैक्टर बोलाए रहन, लेवा करावे के रहा, बिया डारे के बाटे, घाम देखी कि ओका उहो जरूरी बाटे। जाई कैले और देखत हो एक जने ही हमरे साढ़ू आके बैठा है, 10 दिन से इनका पेटवा ही नाई भरत है, तो वैसे निठाला महीना कहूँ कर कमाई हइये नाई है, जनते हो। और ये आके बैठ गया है, ऊपर से इन्हें रोज पनीर चाही, मटर चाही, आज कहीं ना मुर्गा ले आओ, तिका 55 वाला ले आयो भइया। कसम से काका, ये दुखी कइ दिहे हैं एकदम से। हर सलिए चला आई हैं और कम से कम 15-20 दिन रहत हैं यही निठाला महीना में। अब का बताई, कुछ कहू नाई मिलत, रिश्तेदारी मामला है, लेकिन अब का बताई। हाँ भइया भुइलोटन, जैसे परेशानी वाली बात तो हइये है भइया, निठाला महीना तो हइये है। अच्छा काम करो, ये तू जाओ, ये अपन लेवा वेवा कराओ, बिया उआ डारो और तिका हमरे सबन से दो चार टोक बतवाए लीत है। तो दी। काका देखो, कुछ कहे वहे ना भाई, नाई कहिहैं कि हमार बुराई करत हैं सबसे। अरे नाई भइया भुइलोटन, तू निश्चिंत रहो, जाओ तू अपन निश्चिंते काम करो, कुछ हमरे सब नाई कहब इनसे उल्टा सीधा। हाँ, मने शायद खर्चा वैसे डबल तिबल है, धाने के बिया लाओ, खेत जोताओ, आरी कोना वकर बनाओ, मेढ़ी बनाओ, लेवा कराओ, बिया डारो, खर्चा तरके ऊपर एहसाइत है वैसे। ओकरे बाद अभी केउ काम करे तो गलत है भइया। जाओ भइया, जाओ, जाओ, तू अपन खेत के काम करो, हम देखित बान हमरे सब। ठीक है काका, जाइत बा। भइया, का हाल चाल है? घर परिवार ठीक ठाक है भइया? अब काका, हमार तो हाल चाल ठीक है, बाकी घरे लगभग 1.5 महीना होइगा, गइबे नाई किहन, तब वैसे फोने से कबो कबो हाल चाल होइ जात है। अरे काहे भइया, मने 1.5 महीना से यहीं हो का तू हो? अरे नाही काका, जैसे रिश्तेदरिया हमार लंबी है तिका, तो जाई थे 15-15 दिन निपटाए आई थे सबके हियाँ, 15 दिन केहू हियाँ 20 दिन, ऐसे रह आई, दो तीन जगह ही निपटाए दिहे हई। हाँ भइया, मने तब तोहार हाल चाल काहे गड़बड़ रही, तब तो ठीक है, ठीक तोहार निकरत होई। अच्छा, घरे कौनो काम काज नाई है का तोहरे लागत है? काका, उहे बरसात अगोरित है, बरसी उहे तब जाके धान वान बैठाइब, और कवन काम बा घरे? यही तबे तो निकल ली थे घरा से, झूठे घरे रहे खर्चवे बाढ़ा रहा था, कवन मतलब है बैठा रहो घरे? काहे भैया, बिया उआ डार दिहे हो का हो? तू जवन बात करत हो काका, बिया उआ हम नाई डारित। ऐसे चार छह मनई से कहि देत है, एक एक बोरा दइ देत है, हमार कमवा होइ जात है वैसे। नाई तब तू भैया बहुत नीक मनई हो तू। अपना घरे रहत हो, आपन खर्चा बिलगात है तोहरे कि हमार खर्चा होई, और दूसरे हियाँ खर्चा तुहे नाई बिलगात है कि जाके 15-20 दिन बैठ जात हो, ओकरे ऊपर का गुजरत होई, का बीतत होई, ई तुहे नाई बिलगात है, दूसरे हियाँ खर्चा नाई रहत का हो? मने ऐसा निठाला महीना देखा तो किसान मनई वैसे परेशान है, 72 काम है, धान के बिया लावे के है, बैठावे के है, खेत बनावे के है, और कहूँ से करो कमाई नाई ऐसा निठाला में, और ऊपर से तू और परेशानी आए बढ़ाए दो, 20 दिन केकरे यहाँ बैठ के खाए लियो तो रोज रोज फरमाइश करो कि आज मुर्गा चाही, मटर चाही, मटन चाही, मीट चाही, हई चाही, फलनवा ढिमकवा। तोहार पूरा करे कि आपन पूरा करे? तुहें अपने घरे आपन खर्चा देखात है, दूसरे घरे नाई देखात का? जैसे अपनही के नाई दूसरे के घर द्वार समझे के चाही भैया। तोहरे हियाँ समस्या है, सबके हियाँ वैसे समस्या रहत है। अरे आओ, एक आध दुई दिन घूम के चला जाओ, घूम टहर के, केहू के नाई कष्ट होई, लेकिन जाए 20 दिन बैठ जाबो जेकरे हियाँ निठाला महीना में, ते परेशान तो होइन जाई। अब रिश्तेदारी के मामला में तुहें भले ना कुछ कह पावे, लेकिन उ मनई परेशान तो रहबे करी। एका तुहें समझे के चाही, इतना पढ़े लिखे होबो हमें लागत है। हाँ, मने भैया, ऐसा नाई करे के चाही कि आपन धन बचावे के चक्कर में दूसरे के परेशानी में डार दियो तू जाए के। ई जौन तोहार सोच है भैया कि निठाला महीना में चली दूसरे हियाँ 15-15, 20-20 दिन बिताए आई, दूसरे के परेशानी बढ़ाए आई, ई गलत है। एका बदल दो, नाई तोहरे लड़कियो बच्चे इहे सीखिहैं, जान्यो? हाँ काका, जैसे बात तो एकदम सही कहो तोहरे सब। गलती तो हमसे भय काका, लेकिन अब कोशिश करब कि ऐसन गलती नाई होए दियब। हाँ भैया, मने जैसे आपन परेशानी वैसे दूसरे के परेशानी समझे के चाही एका कुल। हाँ काका, गलती तो भइबे किन हमसे बहुत बड़ी, अब मतलब कोशिश करब ऐसन गलती नाई होई, यही लागे हम घरे के लिए निकल जाइत बा अब। अब और कहूँ नाई जाबो, अब सीधे घरे जाए के रुकब हम। अब अपने घरे दुआरे रहब, अपन काम काज करब। हमार आँख खोले के लिए बहुत बहुत धन्यवाद काका। तो हम काका जाइत है, भुइलोटन अइहैं तो उनसे बताइ दिहो कि गइन घरे। ठीक है, ठीक है, बताइ दे भैया हम। अरे काका, कहाँ गए साढ़ू हमरे? साढ़ू गए भैया घरे। घरे गइन? अरे काका, कुछ मने उल्टा सीधा तो नाई कहि दिहो तोहरे सब? अरे नाई भुइलोटन भैया, तू एकदम निश्चिंत रहो, मने खुश होई के गए हैं, नाराज होई के नाई गए हैं। उनके आँख हमरे सब खोल दिहन, वह माफी वाफी मांगत रहे, वह ओका खातिर परेशान ना हो तू, तोहार दुख दूर कइ दिहन हमरे सब। हाँ भैया भुइलोटन, लेउआ करायो कि नाई? हाँ काका, लेउआ उआ कराए दिहन है, बड़ी गर्मी है, एकदम दिमाग पूरा पसीने पसीना भीज गयन। चलो काका, बहुत बहुत धन्यवाद, एक कष्ट दूर कइ दिहो तोहरे सब। हाँ नाई, घर के काम काज देखो, केन्हे लायक बनाओ खियाओ संझक।